रोज बहिनी कलुआ देखाई पड़त रहा छेड़े कत्ती हम्मे। अब आज तो इतना देर से हम खड़ी बाटी जाइत है, ऐसा ही देखात नाई बा, कहूँ कहाँ रहत बा उ? लागत है केहू दूसरे चक्कर में पड़ गए का। आवे आज उन्हें तब बताइत है, कहि दिहे आयो खेते मिलबे, खेते मिलबे, और कहि के उनके पता नाई रहत है। ये ढुरकुलिया आवत बा, लाओ यही से पूछी कहाँ है, कहूँ देखिस है कि नाई। हे ढुरकुलिया, हे, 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 आ तो, हे आ। हे ढुरकुलिया, हे सुन, हे आ। का हुआ फुलगेना दीदी, का बलायु है हम्मे? ई बताओ, तै कलुआ कहूँ देखे है कि नाई? अरे फुलगेना दीदी, कलुआ तू का करे पूछत हियो? कलुआ कहेलु कि बहुत नाई ठीक लड़िका बा, बहुत तुहे परेशान कराला, तब का करे को का पूछत हियो? अरे वैसे हाल चाल न केहू पूछे, परेशान भले करत बा, लेकिन तबो गाँव गिराम हाल चाल सबके पूछे के चाही। कहूँ देखे हो कि नाई? सुबेरवा तो ओकरे बड़के दादा के भैंसिया छुटाए गए रही, खुरखुंडे के खेतवा में पड़ गए रही। अब लइके सोटा दौड़ाए रही, हरिया सोए छेके दिन, हरिया सोए छेके दिन, बहुत परेशान रही। भैंसिया तब जा 1.5-2 घंटा छेक छेक के तब जाए के पकड़िन है भैंसिया, तब लायक बांधिन है। अब वही रहा उहो कलुओ, अब भैंसिया ऐसे उहे बनवावत बनवावत होई, तब कहूँ होई आवत होई, कहे होई, तब अइबे करी, अबे घूमत टहरत यहाँ बाहर कहीं अइबे करी। लेकिन सुबेरवा हम वहीं देखे रहन फुलगेना दीदी। अच्छा ठीक बा, ठीक बा, त जा हम जाई गोबर बहाए आई, तब आइत बाटी घरे जा। ठीक बा फुलगेना दीदी, हम जाई त मिले तब कहि देबे कल्लू के कि फुलगेना दीदी पूछत रही तुहें। नाई, नाई, ई कुल ना कहा पूछत रही। अरे हम तुहसे ऐसे पूछ लिहन है, कौनो हमार कुछ काम बतावन से, जौन उन्हें हम पूछब करे ठऊ के। ठीक बा, अच्छा फुलगेना दीदी, हम जाइत बाटी, ठीक बा? अगर आसमां तक मेरे हाथ जाते, तो कदमों में तेरे सितारे बिछाते। कहीं दूर परियों की नगरी में चलकर मोहब्बत का एक आशियाना बनाते। अगर आसमां तक मेरे हाथ जाते, तो कदमों में तेरे सितारे बिछाते। आई गइन, आई गइन। ये जहाँ रही हैं, तहाँ उजागिर रही हैं। जैसे कहूँ जइहें, तैसे इनके गाना हरदम आवत बा। सितारे बिछइहैं ये। आवे अब बताई था, अब कुछ ये राम कहानी कुछ अलगे बतइहैं, आपन ये दुखड़ा बस सुनावे लगी हैं। अरे बाप रे बाप, फुलगेना, आज तो तू जान हमार ले लेबू। कहि के जाबो कि आयो खेते तब मिलब, अब ओकरे बाद में कहि के और नाई आइबो, कहाँ रह जाता तू, दूसरे चक्कर में पड़ गयो का? नाई, नाई, फुलगेना, दूसरे चक्कर में काव पड़बे? नाई, नाई, हमें लागत है कि तू दूसरे ही चक्कर में केहू पड़ गा हो। जाओ, हम तुमसे नाई बोलब। हाँ, हाँ, ऐसे तू करा लो हमरे संगरी। अरे माई किरिया खाइत है फुलगेना, हम तोही से प्यार करित है। अब मने दूसरे चक्कर में हम काव पड़बे? मने इलेक्शन जीते के बाद केहू जात है प्रचार करे का? अब मजाक हो ना तुमसे तनिक भर करी, हम मजाक तुमसे न करी तो कैसे करी जाई के? अच्छा ठीक बा, ठीक बा। और बताओ हाल चाल ठीक बा? कुल तो ठीक है बा। अब तू बुलाए ले ली तब अब वही के पराला, अब नाई जनतू चला गए रहन खेते, बहुत दूरे काम रहा थोड़े के बड़के बप्पा के, तो वही वो चला गए तो ही नाते लेट होई गए, नाई तो आइत टाइमिये से। लेकिन ढुरकुलिया बहिन के मिला रहा, उ तो कहत रहा उनके बड़के बप्पा के भैंसिया छुटाई गई रही, ओका पकड़वावे में इतना दियर लग गए और खुरखुंडे खेतवा में पड़ गई रही। अरे हाँ, उ तो सुबेरवा भय रहा, खुरखुंडे खेतवा में भैंसिया बड़के बप्पा छुटाई गई रही। अरे तो खुरखुंडे लाठी उठाए के हमरे ऊपर दौड़ाइन मारे कत्ती, त हम कहन हम ओमें का करिए, भैंसिया छुटाई के तोहार नुकसान कई दिहिस, तब ओमें हमार कवन गलती है? मने कैसो कैसो बान्हन, बहुत परेशानी भय आज फुलगेना। लेकिन कल्लू तुहे देखित नाई ना त हमार जियरा लागत नाई। बहुत याद सतावाला तोहार, यही के नाते तुहे गोहराए लीला कि आई गई है, देख ले तो जियरा आन होई जाए हमार। अरे बाप रे बाप, ऐसे तू बोलबू फुलगेना तब तो हम मरी जाब जहर खाई के दादा। केतना तू हमसे प्यार करेलू, ऐसे ना प्यार करो कि हम जिंदे ना रही। अच्छा कल्लू, अब हम जाइत बाटी, गोबरा फेंक के बहुत काम बा। अब हमार मोबाइलिया कहे रहे रिचार्ज करावे, करायो नाई तू। जब रोज हमसे तुहसे मुलाकातें होई जात बा, तब का करे मोबाइलिया वैलिया रिचार्ज कराइबू, हाँ? नाई तो जनते ही 10-10 रुपया यहाँ वहाँ से मांग के हम काम चलाईला। अब तोहरे कत्ती 199 के रिचार्ज कराई तो कहाँ से लेके आई 10-10 रुपया? जाओ, हम तोहसे नाई बोलब, मोबाइल नाई रिचार्ज कराए पावत है हमार, तब कैसे हम तोहसे बतुआबे? मानि लियो कब्बो बतुआवे के मने कहि दिही तो कैसे बतुआबे? अरे तो ढुरकुलिया से कहि देबू तब हमें बताई देई, हम आके मिल लेब तोहसे। का करबू मोबाइल रिचार्ज कराए, ओहो खर्चा एक ठो बढ़ी। यहाँ जनते हो हमार खर्चा 10-10, 20-20 रुपया बड़के बप्पा बड़की मम्मी से मांग मांग काम चलाइत बाटी। तब कैसे हमार काम चली? मने बताओ, खर्चा मोबाइल के होई गए, तब दिक्कत होई जाई ना। जब मोबाइल रिचार्ज करावे के भसुअट नाई है, तब प्यार करे चला हो, तू करे हो।